अरे मोरे राम। एक सेकंड, और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ए कौशकी बिटिया। हाँ। यहाँ बिट्टी, ये बैग ले धई दे, और एक गिलास पानी बढ़िया लेके आ बिट्टी तो। रुको जरा, सबर करो। हे। का हो? हम कहती ना, करवा चौथ आवे वाला बा। करवा चौथ? हाँ। हाँ। तो हमें सामान लेवे के रहा। अच्छा, ले ली चला। लेकिन इतना ना, पहले सुनारे के दुकान पे जाए क होई। तो करवा चौथ में सुनारे के दुकान का काम है? हाँ, अबकी हमका एक ठे चैन लेवे क ह। हाँ। तो सोना भवा 1,25,000, तो कम से कम 80-90 तक, मान ला 80 तक एक ठे चैन बन जाए। चलो पतरे बन जाए, कौनो दिक्कत नाहीं ना। और 4000 से कम पायल ना आए, तो जोड़ा 80, 90, 100, 1,00,000, 1,20,000 होई है, ठीक। और हमका साड़ी चाहे, साड़ी आए हमार कम से कम 3000 तक, तो 20 होई है, 20, 30, 40, 50, 1,50,000 होई है। ओकरे बाद जौन है, और 50,000 होई है। और सुना पहले, अरे यार, हैं? ए, उठा, हमार करवा चौथ के समनिया लेवे के बा। ए, दुबे भैया, यहाँ तनके देखा इनके का होई है। ए, उठा हो, उठा। अरे, का होई गया, का होई गया भैया, का होई गया हो? ए, कौशिक मम्मी, का होई गया? कब हो? ए, उठा, ए, दुबे भैया, तनके देखा इनका का होई है। ए, बढ़िया भैया, का बोलू है तू? अरे, हम कुछ ना कहे दुबे भैया, हम बस खाली करवा चौथ के सामान मांगे हैं। अरे, तू पचे ऐसा ही नौटंकी फाने हो, रोज केहू न केहू के बेहोश फाने हो, करवा चौथ का आगे बवाल आगे जिए के। ले चला जौन बा, ए भाई, वो बढ़िया भैया। का मांग लू भैया से? अरे भैया, ज्यादा कुछ ना मांगे, बस खाली 80,000 के सिकड़ी और 4000 के पायल मांगे हैं। का करे इतना मांग लू है? अरे, उतना भी ना मांगे, इनकी मम्मी भी ना मांगे हैं। हाँ? मम्मी बिना मांगू है? हाँ। चला, चल, चल, ले, तो भाई, ले, फटाफट चल। हम जाबे ना करब, वो देखा, हम अपना भी ना कहे तो ये बेहोश हो गए, मम्मी के नाम पे उठ के खड़ा हो गए, हम जाए दे, हम भूखबे ना करब, बड़ा। तो कहो भैया, बढ़िया। हाँ भैया। अबे तक तो तू बेहोश पड़ा रहे फलाने। अरे। अरे ना जनता, मम्मी के नाम पे होशाई गए ना। हम तो देवावे के रहा तब बेहोश हो गए ना। हम तो डेराई गए, फलाने हार्ट उट अटैक आ गए का तोहरे, जौन बा भगवान जान, चला। ऐसा कबहूँ अब जिन किए हैं। चला शॉपिंग के आई मम्मी बिना। हम ना जाब। ना चलबू? ना जाब। अब हम, तो करवा चौथ समनो तो हाथ छोड़ मोड़ जौन अरे ले तू आज हमें कुछ नहीं चाहिए। एक काम कर, तू जा पानी पी के थोड़ा आराम कर भैया। हाँ, हाँ। पानी वानी पी ले, चाय वाय पी के थोड़ा आराम कर ना, फिर बेहोश हो जाबे मोर भैया, कुछ दिन नहीं जाबे। बेहोश नहीं है। हाँ? जान गया ना कि मम्मी के वहाँ हमारी का बेहोश हो रहे हैं। चला ठीक बा, चला। जाए दे।